हाँ, तो भैया, आज हम पहुँचेन बा बम्बई। ठीक है भैया, घूमे आए हैं बम्बई में। तो ये अबही के पहुँचेन है, थोड़ी देर हुआ, तो रूम वूम लेहन, तो अबही के नहायन धोयन, फ्रेश भयन है। तो अब चले के कहूँ घूमे, बात प्लान है, सोचे थे चले थे जुहू चौपाटी घूमे। तो तोहरो सबका भैया आज जुहू चौपाटी के सीन देखइबे। अरे, बहुत मस्त सीन रहत है, अंग्रेज उंग्रेज भी घूमे आवत हैं भैया। अब्बे सीन दिखाई थे तोहरन का। तो चलो चली थे जुहू चौपाटी। हाँ, तो भैया, आइ गएन जुहू चौपाटी, देखो, ये हो जुहू चौपाटी। अरे, और कुछ ना देखो, हैं? अभी दिखाई थे, देखो, बढ़िया बढ़िया सीन है। तो ये हो जुहू चौपाटी, बहुत मशहूर है ना बम्बई में। तो और चलो, और कुछ तुम्हें दिखाई थे। और अकेले आए हैं, और अकेले घूमो, बहुत मजा आई यार। और केहू के लाओ तो तमाम पैसा ऐसा खर्चा होत है। और जनते हो भाई, ऐसे बहुत गरीबी है यार, पैसा ऐसा है नहीं। चार टाली गन्ना बिका रहा, तो वो पहले से कर्जा रहन, तो वो सबका दे वे दिहन, तो जौन है फिर से अब वो सबके जौन कर्जा वर्जा बराबर हो गए हैं। अब फिर यार जौन उधार कर्जा खावा जाए, तो फिर अगले साल जब गन्ना उन्ना बिकाई, तो फिर दिया जाए सबके फिर उधार कर्जा। और का किया जाए, घूमो टहरो, का है जिंदगी में। हेलो, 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 आवाजे ना आवत है भैया। अरे, आ हन घूमे बम्बई हो। चलो, बाद में बात करब, अबहीं है, बहुत भीड़ उड़ है। हे सार, ई तो सुखवा हो, सुखवो सार चला आए, बताओ, बम्बई घूमे। हम्मे तो बतइबे नहीं किहिस कि हमहू चलबे बम्बई। ठीक है, अब रखो यार, हरदम हरदम फोन के कचवाए रहत हो मर्दे सामी। कहूँ घूमे टहरे चला आओ, तब्बो तोहरे लोग नाक में दम किहे रहत हो, हेलो सुखे, हेलो सुखे। रखो मर्दे सामी। आ दे भैया, आइटम समनवे खड़ी है हमरे। ए, ई तो सुखे काका यहाँ घूमत है हो, ये कहाँ चला आए, हमसे बतइबे नहीं किहिन। ए, ई तो बनवारी काका यहाँ घूमत है हो, हम तो देखी नहीं पाएन, अबहीं के निगहिया हमार परा इनके ऊपर। का हो बनवारी काका, ओ बनवारी काका, बनवारी काका हो। देख ले सार सुखवा हमें हो। ना सार देख पावत तो बहुत बढ़िया रहत सारे, कहीं अब खर्चा उर्चा कराई। अरे बनवारी काका, तू यार आ हो बम्बई घूमे, हमसे एको दाईं बतायो नहीं कि जाई थे बम्बई घूमे। ओहो जुहू चौपाटी आ हो मर्दे सामी, ये तोहरन का घूमे के चाही। तोहरन के उम्र के आदमी सब घरे बैठा रहत है, सब कोयर भूसा चौवा चांगर देखत है। तो यहाँ जुहू चौपाटी घूमे आए हो। देखो बनवारी, देह तो जा रहे हो ना तू, हम्मे तो तू अकिल बतावत हो, राह बतावत हो, अपना कौन करम करत हो? अरे बनवारी काका, तू तो बुरा मान गयो यार। चलो आओ चली, यहाँ से चली हैं, एक ठो आइटम खड़ी है, सुनत उनत हुई यार हमरेन के बतिया, तो बहुत बेइज्जती हुई, कही लागत है इन्हन बहुत गंवार है का। तू सार नहीं के ऐसे है ये हो, तू यहीं गंवार वाला भाषा बोलत हो तो बेइज्जती ना हुई। अरे आए हो बम्बई, कम से कम थोड़ा इंग्लिश उंग्लिश में बोलो ना, इंग्लिश में बोलो तो कुछ जनबो करे कि हाँ कुल हैं बहुत थोड़ा वीआईपी किस्म के। तब तू वह अवधी, वह देहाती, वह भाषा बोलत हो तू। हाँ यार बनवारी काका, तू तो यार बतायो सही। अब हमरे लोग भी यार अंग्रेजी बोला जाए यार, कि ताकि सब यहाँ के आदमी यार जाने कि बहुत कुल वीआईपी आदमी है, वो बाहर से आए हैं, विदेश उदेश से घूमे। हाँ, हाँ। हाँ, तो बनवारी काका चलते हैं यार यहाँ से, बहुत गर्मी लग रही है यार। अपने घर पे ही ठीक था, एसी चला के सोते थे दिन भर। यहाँ साला बम्बई में इतनी गर्मी कैसे लोग झेलते हैं यहाँ? वाह सुखऊ सरऊ, इतना झूठा है सारे, इतना झूठ बोलत है। इतना टुटहा पंखो ना है एकरे घर में, कहा तो एसी में हम सोत रहन भैया। हाँ, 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 सुखे, चलो चलते हैं यहाँ से यार, बहुत गर्मी है यार, चलो यहाँ से चलें। हाँ बनवारी काका, अब यहाँ आप अच्छी जगह लाए हैं, बहुत अच्छा सीन है यार यहाँ का। वाह रे मुंबई वाह, तभी तो लोग मुंबई में बस जाते हैं, यहाँ से जाने का नाम नहीं लेते हैं। हाँ सुखे, तुम भी यहाँ बस जाओ, मैं घर संभाल लूँगा। चुप रहो यार बनवारी काका, दिमाग मत खराब करो मेरा। तुम यहाँ बस जाओ, मैं तुम्हारा घर संभाल लूँगा। गलत नहीं समझो यार सुखे, मैं घर तुम्हारा देखूंगा, मतलब और क्या यार, और गलत नहीं समझना चाहिए यार। वाह रे समुद्र का नज़ारा, क्या अच्छा, क्या खूबसूरत हवा आ रही है यार, एकदम मस्त ठंडा ठंडा। हाँ यार बनवारी काका, बहुत मस्त हवा आ रहा है यार, तभी तो लोग घूमने आते हैं मुंबई यार। पैसा वसूल हो गया मेरा यार। जुहू चौपाटी, क्या जुहू चौपाटी है यार, यहाँ तो बार बार घूमने आने का मन करेगा यार। हाँ, हाँ, सुखे, एक बार किसी से कर्जा वर्जा लेके पैसा आए होंगे, अब फिर दोबारा घूमने की सोच रहे हो, हैं? बनवारी काका, अब की बार चलते हैं यार बैंकॉक घूमने यार। वहाँ जहाज से चलेंगे, बहुत मजा आएगा यार। हाँ साले, तुम खेत वेत सब बिकवा दोगे हैं बैंकॉक और मलेशिया घूमने के चक्कर में। नहीं यार, खेत नहीं बिकेगा यार, बस 10-20 हजार रख लो जेब में, बस हो जाएगा, उतने में वापस चले आओगे। हाँ साले, तुम हमें चूतिया समझ रखे हो, 10-20 हजार में बैंकॉक और मलेशिया घूमोगे? पागल हो गए हो का? लेकिन यार, तब तो मलेशिया में और मजा आता होगा यार, जब बम्बई का ये हाल है तो मलेशिया तो मलेशिया है भाई। हाँ, बात तो सही है, लेकिन पैसा भी तो होना चाहिए। किसी तरह से उधार कर्जा लेकर आए हैं बम्बई। चलो बनवारी काका, अब हो गया है शाम, अब हम लोग चलते हैं, हैं? फिर आएंगे किसी दूसरे दिन घूमने यहाँ। ठीक है सुखे भैया, आए के मजा कुल हमार खराब कइ देहो, नहीं साला यहीं मजा लेत घूमित।